लगा चापा गया, अब हम करे रे। का हो? तो कब जून से भेजे अही, तू का करता? पता नहीं कहाँ हैया गाड़ू मारा ताई का भगवती माई लाई जा। बिलौनो ना कौनो काम का ना काज का। मम्मी, हम तो रोज सोचत रहे थे भगवती माई यहाँ जल्दी उठा ले। तू अपने बाप के विषय ऐसे सोचत हो? अब तू सोचत या अब तो हम का सोचब ना? हम गरियाई तो गरियाई तो थोड़ी गरिया सकत हूँ। पता नहीं। आ जावे दे तो भगवती गाड़ू के एको करम छोड़ब ना। भगवती गाड़ू। चली देखी हमरे पुरखिन, अरे पता नहीं कुछ भा है कि नहीं, हमका तो भगा देइहैं कि जा वहीं ठा काम करत रहा खूब। हियाँ से अंदर नहीं जाए का। काहे का? कहाँ रहे तू? गा रहे ट्रैक्टर लइ गया और कहाँ गा रहे? केसे पूछ के ट्रैक्टर ले रहा तू? केसे पूछी? घरे में तो तू ही नहीं आ और केसे पूछब? सुबेरे से लखा तो घरे में सब्जी नहीं आ, तू बिना पूछे कैसे ट्रैक्टर लेके गया? का होए सब्जी? का होए सब्जी? हाँ। खाबे ना? का होए खाए के? तो फिर मरा भूखन तू। तू खा ले ईंटा, उन्हों खा ले ईंटा, हम जाई पानी उनी पी के रसगुल्ला रसगुल्ला खाए आई। तो अपना रसगुल्ला खइया, हमका ना ईंटा खा ले, तू खा ले ईंटा ना, हमका पैसा दे, हम रसगुल्ला खा ले। अच्छा, दुकनिया पे सब्जिया लइ जाए खाए का? नहीं। हाँ। ई डराती ओए, घूम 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 के मारे आ ना, ले डराती, और सब्जी काट के लेके आया, तब तोका खाना पीना मिले, नहीं तो आज घर में घुस जिन जाया, नहीं तोका ऐसा कुटान कूटब ना, तू मनई होइ जाबे। तो हो, वह बात करत या, कूटे कौन जरूरत या, जा तू ही काटे। हाँ तो जा। हाँ, संझवा का ही लेकिन गोड़वा हाथवा मीजे के परे। हाँ, जब काम करबे तो मीजब, नहीं तो ना मीजब। तो तुहू चली चला। चला देखा, हम घर काम कई के आउब, छुट्टी मिले तो, ना मिले तो ना आउब। अरे यार, चली नहीं चल तू। तू जात आज नहीं। जात ही, टर्रा जिन ज्यादा। हाँ तो जा, जब छुट्टी मिले तो आउब हम। चली नहीं आऊ। हाँ, चली नहीं। चली झील झखरे में भेज दे बाटी, और का कहती कोनो मतलब नहीं है। ये दुनिया के काम कई के आवा, फिर भी चला पालकी, सोवा, मेथी और धनिया नोचा हुआ है और कुछ नहीं। ये पालकी, सोवा, मेथी हमका काटे बिना रह गया है। अपने सब जनी बैठ बैठ झाड़ू पोछा करे के कह दे और ये भेज दे हमका जा पालकी, धनिया, सोवा, मेथी काटा हो, इनका सब जनी का कमाए के खवबो करी और का कहती हमका भेजे हैं हियाँ कि चला काटा। अब हम का बताई, अब हम ये दुनिया से परेशान होइ गया है भैया। अब जा मेहरारू, बिटिया सब भेज दे, आई नहीं कहीं कि हाँ चला अपने बाप से सथवा तनी काम करा ले। अब का बताई, हमका ये सोवे मेथी पालक काटे के रह गया है और कुछ बदा नहीं है, खर वो नहीं है कि निगाह पहुंचे। हमसे भेज दे सोवा मेथी पालक काटा जाहो, ये और कुछ हमका नहीं रह गया है, बस ये कटवावत ही हैं। अब का बताई हम, सब्जिया तो आप सेठ, सब्जी दे दो मेरे को भी थोड़ी। कहाँ से आया? अरे साहब जी, यहीं से आए भट्टे से सब्जी लेने के वास्ते, सब्जी नहीं मेरे पास जमई। अरे यार, धनिया बहुत हरिया हरिया देखात है। 100 रुपये किलो है। अरे 100 रुपया किलो सेठ जी, इतने पैसे होते तो आपके ही पास आते फिर मैं। तो का फ्री में ले आया का ही है? तो थोड़ी दे दो सर, बच्चे भूखे हैं मेरे भी, आप तो बहुत बड़े आदमी हो, बच्चे भी मेरे भी खा लेंगे थोड़ी बहुत। तोहरे बच्चे का हम ठेका ले नहीं का? अरे ठेका वहाँ है यार, यहाँ कहाँ है? अरे यार, जा, जा, भा नहीं, हमार मेहरारू जान जे तो तू ज्यादा हमार लतियावा जाए, जानता है ना? अरे यार भैया यार, तनिक हुआ मुर्गे रोजा बा। अरे यार भैया, एक काम करा, दे तो देत है, लेकिन देखे हमरे घरा कहीं जिन जाए, नहीं तो हमार मेहररुआ आए चापे ही खेतवे में। ठीक है भैया, ठीक है, दे। ठीक है भैया, जल्दी निकल जाएंगे। ले खसक ले दू जने। चला। हाँ। भाई, चल निकल ली। जल्दी भाग चली, नहीं ये पेले जाए। अरे जा भाई, नहीं तो मारा जाब यार। ए सारे दरुआ है का, का है यार बिटिया? चश्मो दे दे जाई। हमका लागत हमार बिटिया देख के का यार, भाई जाए अपने महतरियो के लिए क्या है, और आज हमार भय पेलाई, जान ले, आज रमेश बचबे ना आज। आज गया लतियावा तू आज। और इतनी देर होइ गया, अभी हमरे घरे से पानी नहीं आए बिटिया, ऊपर से चश्मा हमका लागत सब्जी देख गई। अब ये काटे है इतनी सब्जिया का होइ गए, अब कौन जवाब दे भगवान, मार तो आज पक्का है। मारा तो आज पक्का है जा। मम्मी। हाँ। एक बात बताई? हाँ। पापा ना, हाँ। पापा, तू पालक काटे भेजे रहे हो? हाँ। अच्छा, तो हमका पैसा देत, हम बताई। पैसा तो नहीं घरे लाई लो, बतावा। तो बता देती देबू? हाँ। सर, देखा, पापा का पालक काटे भेजे रहे हो। हाँ। और पापा पालक काट के दो भिखारी आएन। दोनों भिखारी के बांट देन। अच्छा। तब बिलौनू का हम पानी लेके जात रहे, मैं आई के पानी अड़ा देत ही, और अब हम कुछ न लेके जाब। चला आवा तो, इनका पानी दाना कुछ न दे। अब गए पापा। आवा चला। लागत चापा जाब हम करेंगे। का हो? तो कब तू जून से भेजे अही? तू का करता है यहाँ? का कितना काटे? हाँ? ये काटे है, हाँ? हाँ? काटे तो है, पकड़े का है बिटिया? तो पालक काट के काहे दे भिखारी का? अरे पलकवा एक की भिखारी आ रहे ने दुइ ठोर, अइसन अइसन करत करत, अइसन अइसन। त कहन का कहती भैया, हमरे घरे सब्जी न है, हमार गदेला भूखन नूनी ऐठा तहाँ, त हम कहन लइ जा, खाए ले हा, और का बताई। तो तोका पक्का पता है भिखारी आ रहे ने? हाँ? तोका चाहे जा लूट के चला जाए, 1 रुपया के बुद्धि नहीं है। त मन से दुख कोनो इज्जत इज्जत के है कि नहीं? हाँ, अब मेरे बिटिया कपड़ा खरीदे, लहंगा चुंदरी रहने, हम कहे पालक बेच के जान तो खरीदे, तू तो लुटवाए ले है। कैसे नहीं कहा तो मारत काहे है यार, पूरी पब्लिक के सामने? तू तो हम जान तो सब सोचे पे ना, तो हमारा कर्म फूट गया, सब हमारे सोच जितना सोच रहा ना, सब मार के पानी डाल देते हैं। का हुआ? देखा, एक जने लाल लाल कपड़ा में आ रहे हैं ना, आ रहे हैं ना, और है चाचा, हाँ। और भिखारी रहे हैं। नहीं ना, जवान जवान रहेन हैं, और एक अंकल आ रहेन हैं। और बुढ़ऊ रहेन हैं। छोड़ दे भैया। तोका हम जब से कामे सुबेरे तो हमका परेशान के, आ जाए कामे भेजी तो एक ठीक, ठीक से नहीं करते। तो करत तो ही और कैसन करी? ला, तो कपड़ा यही रहा, यही रहा, तोका दाना पानी कुछ मिले ना। चल। तो पानिया तो दे दे। पानी सब अड़ाई दी, नहीं आ तोरे नसीब में पानी, क्योंकि तो मुँह नहीं ना पानी पिए ला। हाँ, चला ठीक है, जा। हमहू चलता ही घूमे। घूमे? चली जाई हमहू, टहर उहर आई, लतिया उहर गवे यही, जौन हो देख। चला। हाँ।